काम का न काज का, दुश्मन अनाज का भय बाटी। दिन भे ठाली बैठी रहिहैं, न काम करिहैं, न धाम करिहैं, रोज चिल्लइहैं, गैस बनी है, पेट पिरात है, हेन है, तेन है, पचत नाई है, अपच है। अरे कुछ टहल बूत करा तो गैस फैस अपने आपै न बने, लेकिन के कहै कि कइ ल्या, कइ ल्या, बोला तब मुँह पीछे कइ दिहैं। कौनो टहल का न बूत का, हिलती डुलती हइये ना अपने दर से। दिन दूना रात चौगुना मोटात चली जाती हैं। अब बोल दे, इतनी हिम्मत का बा है? ई तो बगिया मा राही मा बड़बड़ाय लियत ही। घर मा तो हमरौ मुँह सिए हैं, केवल चले तो वनही अकियाल के मुँह चले, और कोई के वह घर मा मुँह खुले तो सिर्फ खुलत है खाए के लिए या हँसे के लिए, बोले खातिर कोई के मुँह ना खुलत है इनके आगे। कहो बनवारी भैया, कहाँ जात हा अकेले? भृकुटी तनी है, बिल्कुल रिसियान देखात हो। केकरे ऊपर पित्त को आपा हो? भौजी से तो नाय भवा कुछ बवाल? सही अंदाजो भाई सुखेलाल, बड़ा परेशान होइ गा ही। एक टहलिया ता चार चार चक्कर दौड़ावत है। सबेरे से दुई चक्कर जाए चुकेन। स्कूटर खराब है, पैदरे जाए के परत है पुरवा पा दवाई लावे। बहुत दिमाग खराब करत। दुई चक्कर दवाई लाइन, कहत नाय आराम है, जा तीसरी चक्कर। कहेन चल साथे देखाए आओ, तब नाय गए। काहे के इतना बार दौड़ावत ही? कौनो तकलीफ ज्यादा है का भौजी का? लइ जाए के डॉक्टर का देखाए द्या। अपना चली आवे साथे, अइहें बताए देइहें तो ज्यादा अच्छा रहे। हुआँ से अंदजुआ देत होइहें, यही लिए फायदा नाई करते। ज्यादा तकलीफ हो तो डॉक्टरे साहब का लइ जा घरे। कुछो ज्यादा तकलीफ नाई ना, खाना पेटे में दर्द है, खाना नाई पचत है, वह सब है। और हम कही थी काम बूत करा, टहल बूत घर के, चला फिरा, सबेरे बगिया है बड़ी के टहरा घूमा, एमा अपने आप गैस खतम हो जाए। लेकिन नाही, चले फिरे के ना कहा, घरे बैठे बैठे केवल लदें, खाएं और पहुड़ जाएं। तो ऐसे गैस न बने तो और का बने तोहरे, हैं? हमहिन का पागल समझत है। अब्बे यह बतिया डॉक्टरो साहब कहि के पठाएं, आए बतावे लागे कि डॉक्टर साहब कहें, कहि दा सुबेरे घूमा टहरा करें, चलें फिरें, तो कहत यह कि तू झूठ बोलत हा, जाए के दवाई बदल के लावा। दिमाग खराब कइ दियत है हर घड़ी। नीक कहे हो बनवारी भैया, ये मेहररुआ केहू कहा ना मानती, भगवाना उतरि आवे त आदमी कहा त अपने बिल्कुल ना मानती। और तुहें एक बात और बताए देई इनके कि जब इनके कहाना कहाँ से पचे, जब इनके बात नाई पचत तो खाब पचे। वह बात यह है ना, जब कौनो बात कहि दा एक ठो बिना दूसरे से कहे मनते ना है। जब तक केहू से बताए नहीं है तब तक इनके पेटे में पचे है ना, तो खाना कहाँ से पचे? और चले फिरे कहा ना बा, खाए और सोवे, काम बूत ढंग से करा, चला फिरा, तब ठीक रहा। आप सब बताइए, हमार बात सही हो तो वीडियो कमेंट करिए।